मार, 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 मार। केका मारता बेटवा तू? हाँ? केका मारता? गेम खेलत रहे बाबू। स्कूल जाए तो ना समय है, स्कूल जाए क्या तोका? अरे, तोका पता ना है का? नहीं तो। स्कूल बंद है, शीत लहर समय है। तुमका बताए रहे, तो ट्यूशनवा पढ़े के जाए। उठाए ले सारे बस्ता ना, मारा दू भड़ा कर निकल ले ट्यूशन। हाँ? ट्यूशन। चल, उठा बस्ता। अरे नहीं ते, यहाँ बंद है, तोका ट्यूशन ना जाएगा पढ़े, 900 रुपये महीना दे दे ही। सही कहा था, लेकिन हम सोचे सारे दम ना लग के यहाँ का तू? ले पकड़ बस्ता उस्ता। ले बस्ता ले ले, ले का जब छुट्टी हो जाए दोपहरे का खाई ले है। हाँ, अब ध्यान से जे ट्यूशन पढ़े, ना जान लब थपरे गिरे अब की तोहरे ऊपर। चला ठीक है, जात है अभी। जात है, वो आवत रहा खिचड़ी खाती, 200 रुपये देता, ढूंढी तिलवा तक बनवा दे घर ले। अरे ससुर, तू बनौबे कि मेहरारू बने ढूंढी तिलवा? अरे यार, समनवा लाओ बाबू, तबे तो बने। तो तू जाबे लियाओ, हम जाब समनवा लाबे? ले आओ बे। जा सारे पहले तई ट्यूशन जा पहले। ए यार सूरज भाई, यार आज हमार बहुत बेइज्जती हुई गई यार। हाँ, हाँ। अरे यार, घरे मैच खेले यार, नटो वटो यार खिलाए न यार हमका। यार एक ओवर यार बचा रहा, 1 रन चाहत रहा यार। हाँ। यार का बताए यार, यार ये नंदवा रोज सार मजा ले हमारे यार। रोज मजा लेके चल, देखते ना, स्कूल खड़ा हो, ये साथ मजे क्या निभाओगे? का बताए? अबे, हाँ? कहाँ जाता है बे? जाते ही ट्यूशन पढ़े भैया। ट्यूशन पढ़े? भाई झोला ले है यहाँ के पूरा, जाता है बाजार उजार करे का है? जना जा सार मारे मछली, नारे मछली मार के लौटा बा। जाते ही पढ़े, हमरे बाबू 900 रुपये देते ट्यूशन पढ़ाई के। 900 रुपये दे। और का? 900? स्कूल बंद होई के कहन जा ट्यूशन पढ़ के। कबे ते पढ़ लिख के का करबे ते? पढ़ लिख के? हाँ। अरे ससुर जौन सब करती हुए हम करबे। तो ससुर जात हा हुआ कबे? हाँ। देख हमरे बबुओ किराना के दुकान खोले हैं। देख राजा के न्याय बैठा है, कोट एकदम जमाए है, पुले बैठा है, राजा के तो न्याय। गौना वाले तोके बहेल्ला कहा थी। बहेल्ला ना कुछ ना, जे पैसा खर्चा करत ना, ओकर दुनिया कहा थी बहेल्ला है, या खात पियत एंजॉय करता है, आपन तोरी के न्याय रोज पढ़ाई जाता है। यार? कौन देखा तोका खाए पिए में कमी करे कबो? कमी कौनो ना है। जौन एकरे बाबू दुकान खोले, उहे हमरे बाबू दुकान खोले हैं। लेकिन एक काम है, हमरे बाबू तो आवत की दू ठे चुर्री देन, कहन लग जा बेटवा। हमरे बाबू पैसा देथिन, चुर्री के बात छोड़ा। पैसा तो यार ना देहन। रास्ता में देथिन खाए बरे। चुर्री देथिन, पैसा ना। अरे, उहे 2 रुपये की चीज दे के फुसलाए लेथिन। निकाला फिर खावा जाए। तो हम खा ले रस्तवे में। सुन हमार बात, सुना यार, यार तू यार ओकरे तरफ रहबा, हमरे तरफ रहबा यार। बतउबे तब। सुना हमार बात, ते जा अपने घरे, को पढ़े लिखे कौनो मतलब ना आया है। तोरे बाबू एक नंबर धंधा करत हिन, 300-400 रुपये, 500 कमात हिन, कमी है कौनो? ते जा दुई नंबर धंधा कर। हाँ, सारे मार खा गए, हमारे बाबू मरी हैं। अरे पैसो ज्यादा आए। पैसा बा? तो हम दुई नंबर धंधा करे तबे तो हम बैठा है। का कर जबे तय? अरे दारू ले जाओ धीरे से बेच। चुम्मा ले लेबे का एक दिन में? चुम्मा लेबे का है तो? यार धीरे समझाओ तो और क्यों न जान पावे यार गाँव वाले। धंधा है, आपस के धंधा है। चूतिया बनाई है यार, हमार बात सुन। तै जा अपने घरे, गांजा, दारू हम सप्लाई करके तोका दे। तै अंडरग्राउंड। घर से भगाई दिए बाबू, हमरे बेदखल हो जाए। पैसा रहे तो क्यों ना भगाए, पैसा सबसे बड़ा होता। तू भगाए भगाए ना। पैसा कमाबे। और का, 4-5 हजार रुपये रोज कमाबे तै। हम दिन 4-5 रुपये कमाते हैं, रोज पियाई थे इनका। रोज पिए था तू? और का, बियर पिए थे, कबो को चखना में बहुत। ये सब भाई हम काम ना करी, गंदा काम। हमरे बाबू हमको पढ़े पढ़े भेजे हैं। हिसाब चूतिया है यार, समझते ना। जा ते भिखारी, भिखारी रहते, जा। हाँ? अरे नहीं तो समझाओ तो समझ जा, हम देख राजक ना बैठे तो हूँ ऐसे रहते। समझ जाबे? तो चल अपने दुकाने पे हुआ, हम आवत ही, सेट कर देबे। बेचा बेचा सब यार। अरे दुकनिया सारे पीछे कस्टमर 4 दिन बाद पैसा लगा रही तोरे, तोका हेरत रही, कहाँ गएन फलाने, कहाँ गएन फलाने। सारे पढ़े लिखे कोनो मतलब बा कि कुछ कही पाए? अपने गाँव में देख कई मिला है, कुछ कही पाए? देखा, इतना पढ़े हैं नो, का करते हैं? वही स्टैंड लगावत हैं मेला में जाके। समझा कर बे कलऊ, समझा कर कलउआ, ये बात समझे के कोशिश ना करते। जाई, चला जाए घरे फिर। और का, का मतलब बात? जा घरे जा। वैसे ठंडी के मौसम है। अरे तोरे बाबू 500 कमात हैं, अतः 5000 कमाते। कोनो दिक्कत है? सेट कर दे। जा ते हम सेट कर देब, जा। जाई। जानता है? हाँ। एक ही रबड़ लाई ले, गुलेल बनाए ले और बबुला मारा जाए, जा। अरे यार, बेकार है, इनकर बात जिन सुन, जा ते वो कमाए वाला बात सोच। हमरे बाबू सेठ तो सोच। चखना पखना खाबे तो का ये सोचे लगा। दे यार, यार सूरज भाई जान ना यहाँ। अगर जानत होता तो ओकर रुकते ना तुम। ना, इनके कम से कम गाय मिला के पढ़ाई लिख देते हैं, जीवन में। पूरा गांव बर्बाद हो जाए, अच्छा है यार, बता, बता, पढ़े लिखे जाए। देखा, बिचार जाए दारू बेचे, हमार आधा काम इहे करे अब। नहीं। और का, एक माल दे दे, बिचार बेचे, बर्बाद हो जाए, इहो हमहू बर्बाद है, इहो बर्बाद है। हमरे जे देखा उहे हमरे बाबू का दिन फलानवा के बेटौना बेकार है सार, फलानवा के बेटौना बेकार है। एक आध जने का और कहीं तबे तो अच्छा लागे। हाँ। हाँ, हमरे बाबू का गल्ले बजे थोड़ी हो जाए। ससुरवा ग रहा कोचिंग काहे कि लौट चला आए हैं? कबे? ते ग रहे कोचिंग काहे लौट गया है? बाबू, अब हम पढ़ब वढ़ब ना। काहे? हाँ? काहे ना पढ़बे? अब हम धंधा करब। धंधा करबे? और का, का करब पढ़ लिख के बतावा? तू पढ़ा लिखा धंधा करता, हमहू धंधा करब। अरे ससुर, जब पढ़े लिखे रहबे तबे धंधा करबे। अरे हमका इतना आवा था, के कै रुपये भा बतावा था, एकदम गंवार थोड़ी है। तब का करबे तैं? धंधा करबे और का, कितना कमात है दिन भर में? मतलब तैं हमसे पूछे थे कितना कमाई थे हम? अरे यार जब बाबू। सारे कमाई थे तबे तोका पैसवा दे, तबे तोका ट्यूशनवा पढ़ावत ही हम। यार हम तो आज धंधवा बढ़ावत है, बढ़ावत सोचत है। क्यों तोका मिला उला रहा का बे? पहले बतावा, कै रुपये कमा लेत हैं? हम तो बहुत कमाई थे। कै रुपये कमा लेत हैं बाबू? अरे बेटो, जान ला, 400-500 रुपये कमाई लेत हैं। तब तो कुछ ना कमा पाते। तो? अरे उहे हम कहते, अगर हम 4-5 हजार में बदल दी तो? कौन ऐसे प्लान है बेटो, जो 4-5 हजार कमा लेबे? प्लान बहुत तगड़ा है बाबू, लेकिन हम स्कूल ना जाबे। ठीक है, जिन जा, मतलब बतावा। अब धंधा करब हम। बतावा। कहा त ई दुकनिया पिछुआ ही गांजा उजा दारू उरू लाके धइ दीन जाए, चुप्पे चुप्पे बेचा जाए दुनो जने। तो ई बेटवा तोका बताएस के प्लान ही? हाँ? के बताएस तोका प्लान ही? अरे उहे ललउआ बैठा रहा, हम जात रहे कोचिंग पढ़े पुलिया पे। ललऊ कलउआ? ललउआ। ललउआ? हाँ। सारे उ तो सार जेल में रहबे करती है काम के, सारे तुहुक सारे जेल में पठाई देउ। का गलतिया है बाबू, 4-5 हजार रुपये कमाबे एक दिन में, और उ का? सारन दुई नंबर धंधे करते हो, जात हन जेल, उन्हन हो जात उन्हन जेल। अरे बाबू, हम तो कहते हैं बस सारे ते, सारे धंधा करे जी लेखा। ते पढ़ बस खाली। अरे यार बाबू, हम उहे यार धंधा करब यार, पैसा कमाबे यार, पढ़ लिख के का करब यार? चल निभग ते निकल, चल निकल सारे। तोका मैं ये पढ़ाई लिखाई, तोका हम पैसा खर्च करते, ये खातिर तू सारे गांजा दारू भांग बेचबे चल के। पढ़ाई पढ़े। कल उ चक्कर कहाँ मिले रहा बे तोका उ? वो बैठा रहा तो पुलिये पे। जा सारे, अब ऐसे करके काम नहीं करे। चल, भाग यहाँ। चल।